चल, ठीक ना? क्या बात नाती? ये चाहे करबा, ऐसे मारबा। खींच दई मुँह पकड़ के। आइब ना हम। मुँह बंद कर ना, हुर देबै तो मुँह। मार देबै, बस, बस, कहीं। हाँ, देख ला, देख ला, देख ला, देख ला, हथी के हमरे भतारे के नाई डेरात बाटे, देख ला। कैसे हमरा नैहर के चाबी कहत है, देवाई दी, हाँ। नहीं। फेल दही गाड़ी के पास, तो हम बाहर आ जाए। ये इनसे कमजोर है का? और आओ, आओ, आओ। और ये देखो, ये देखो। मार, मार तारी को भाई। कहो अम्मा। हाँ। इतनी हट्टी कट्टी, इतनी स्मार्ट हऊ तू, अपने उमर समय जवानी में तो बड़ा तोहरे लवंडा पीछे पड़ा होइहैं। अच्छा, ई पहले बता। का? तई हमरे जवानी के निहारत है, तई हमार बार झारे बैठी है। अरे, मतलब बार झारत है, वैसे कुल छोड़ा, इतना सुबेरे में नहाए धोए के बार और झार के कहाँ जात हऊ? हम कहीं भी जाई, त टोके टाके का लागत है, जौने हमार कमो न होए। पतोह है, पूछ ले, तेकर का मतलब है? वैसे भी दू दू तीन तीन दिन ना नहा तू, तू आज बड़ा सुबेर में नहाए कचार लूहू, बारौ धोए लूहू, सेंधुर भर मांगी पहिने हऊ, बाबू ना बाटेन त जात कहाँ बाटू? एक काम कर, हाँ। हमार झोला ले आओ, हमार जौन है, चश्मा देख, वही चप्पल होई ले आओ, हम माला नहीं जाते, अब्बे आवत है। अच्छा, बाजारे जात हऊ? हाँ, और देख खेतवा में मनई लाग हैं, जरई ओरई कुल पारत हैं, उन्हें तनी पानी दाना दे दी, और तनी नाश्ता कराई दी। अच्छा, अब तू जब खेते में मनई लाग हैं, तो तू का करे बाजारे का लूटे जात बा? अरे, तो एकर मतलब कौनो काम से हम ना जाई? अरे हमरे बाप रे, बाबू जब नाई रहतन तबे तोहर इधर उधर काम लागत है, बाबू रहतन तब नाई काम लागत। तोर मतलब वो का, का तै सोचत है केहू जाता बूढ़ा जाते ने ई लो, ई लो करे? जात हो थे लिपस्टिकिया बुढ़ाई बेर का लगाए बाटू। अब्बे हमार बुढ़ऊ से फोन करिही, तो बुढ़ऊ से ना बतियाई सकी। बाबू यहाँ रहिए, तब ना लिपस्टिक लगाई के देखाई तीन। आज जात है लिपस्टिक, हम जानत है कौनो यार दोस्त पटाए है तू इही उम्र में। करे, इहे कुल करे, क्या नहीं? नहीं, ई कुल ना करे, हमें कौनो पूछबे ना करतन। हड्डी ऐसे बाटे त हमें कौन पूछी, तोरे में तो ओए। माँ से कुल लदा बाटे। दिनवा कैसी बतियात रहो, ई लो, ई लो कहि के हमहू सुनत रहे। ई लो, ई लो, तोरे की ना, हमरे 72 ठेथुआ ना बाटेन। अच्छा, एक बात बताई दे। बाजारे कुल छोड़ा, अरे जात हऊ ना, ते 1 किलो पनीर ले आओ, आधा किलो मटर ले आओ, पनीर बनाई संझा के। एक काम कर, जेवन नमक रोटी घरे में बना बना, उहे जौन खाए लिया और तैयार हो जो। अब्बे हम तनिकी बारे में आज कई दिन सुबह पानी पातर दाल बनत बा, हमसे उतरत नाई बा। जबान जबान खींच लेब राखी लगाई के, ज्यादा बोलबी त हमसे। मन कहत है झोटवा बीनी ले जाई थे बा मुड़वा में। हाँ, हला बीनी। अपन लपेटा। हाँ, तो हमार छोड़, हट। जितना सेवा करा होत ना, इन कपारे चढ़ी जात बाटिन। बने जितना इतना प्यार से कहत हई, त ना सुना होत बाटे। दुई पतोह रहते नेग मिली, तार झोटा बीना तब समझ में आवत। अच्छा, जो हमार दिमाग मत चाटा, जो यहीं से। तीन चार। का, जा बाजारे, आवे त संझक बाबू से देखा कैसे लेसी था, तब तोहे समझ में आई। आवे त बाऊ के लेस दे, बाऊ के इनके डेराई जब इनके ससुर के। मुँहे पर हाथ बोल दे तो बोलिए ही नहीं निकला। आए हैं ससुर के ऊपर घमंड करे। चली बहनी, हम आपन न लिया दे झोला झोली, हम आपन ले जाई धई दे, हम आपन सिंगार पटा। कहो बताई, बुढ़िया एक सुबेरे से निकली बाटे बजारे, अबे तक अता पता नाई बाटे, हाँ? बताओ, धाने के लगवाई आई बा, उहे पानी पातर दाल बनवावत हैं, उ खाए खाए के जांगर होई केहू के, एकदम दिमाग खराब कइ दे हैं। अगर नैहरे से अचार सचार ना मंगाई त एकदम का बताई, एक सुबेरे से बुढ़िया निकली बा बजारे, बतावा, अबे तक अता पता नाई बाटे। पता न कैसे बिना खाए इतना टाइम 12 बजत बा रह लेहे बाटे। का बताई, एकदम दिमाग खराब होइ गवा। एक जने उनहु खाए लेन, सुबेरे खाए थरिया सरकाए के निकल देहन, चाहे दाल मिले, चाहे जवन रोटी परोठी दोहतिया लेंगे, हमरे तो रोटी निराल उतरता ही ना बाटे। हमार माई एक डब्बा अचार भेजवा रहे, वो आधा डब्बा ओरवाए देहे हैं, हाँ? साग सब्जी ना कहिए मंगाई दे बूढ़ा के, एकदम दिमाग के खराब भा बा। बतावा, दाल खाए के केहू के जांगर होई, धान लगाई इतना दुपहरिया में जाई के, जइहे अकेले ही कलकलइहे लगइहे, तब समझ में आई। आवे दे इनके नदी गाड़ू के, चली जावे, अइबे न करबे दऊ की। एक तो की आज बाटे ना खा, तबो चक्कर आवे लगी। ए बहिनी, ए हाँ भैया। माई कहाँ गए? माई पता न कहाँ गए। तोके ना पता कहाँ गए? नहीं। और बहिनी रे, माई आवे ना, तो माई के बोल दिए ना कि हम जाते ही 2 दिन बिता ना ससुरारी। धान लगवाए के बेरा चल जाते हैं ससुरारी। तई का करते जौन खड़ा था जो, हाँ? ऐसे खाना। आ जाने, चल घर चल। अब घाव लगी दाचिया ले, चल घर चल। उनके पता ना, पता ना कहाँ माई गए बाटे। हरामखोर फटका कहीं खान बहन बेटा है ना। जाब कुछ दिन अइबे न करब, नैहरे पड़ी रहब जब तक धान सान लग न जाई। यहीं कलकलाए और यहीं करेजा पटक पटक करई, तब समझ में आई। एक ठे बिटिया लइके बनाए बनाए सरकाए देत है, खाए लेत है, खियाए लेत है, बुढ़ऊ के हट जात है, इहाँ न उहाँ हमेशा घूमते हैं। का बताई, एकदम दिमाग पागल हो जाता। हम तो अपने आदमिये से परेशान है। अगर नदी गाड़ा देश परदेश कमात तो हम चली जाइत, वहीं कुछ दिन रहित, लेकिन नदी गाड़े के तो कतौ ठिकाने ना लागत, यहीं पड़ा बाटे। हम मेहरारू के खाली लुगा पकड़ के ही पड़ा रही है मेहरारू के आगे पीछे। का हो, कई घंटा से तैयार होत है? पिरहवा जैसे बिटिहनी भा बाटे, सेनुर टुकली करत हन, साड़ी लुगा पहिनत हन, 1 घंटा लगावत हन। इतना ससुर तो हम ना तैयार होए में टाइम लगावत हो। निकलबा कि हम चली जाई छोड़ के? तैयार रखना आती, भूजी ना आवती, इहुक जाब नती गाड़े के ना, कुछ दिन आइब ना, तो इहुक समझ में आई। इहुक बहुत चर्बी चढ़ गया बा खात खात। कहा नाई था, हम ऑटो पकड़ चली जा, भगवान जाने गुस्सा ही लागत बाटे, मन कहा नदी गाड़े कूद ले पाई। अरे चबिया ढूंढ दे, चबिया पकड़े। चाबी 1 घंटा, 1 घंटा चाबी ढूंढत है, 1 घंटा से बरवा उचार के मन का थैसे मारी, मुँह चिपड़ी ऐसे फाट जाए। अरे ना बेटो। अच्छा चला, चला, कहा है, चला। अच्छा, चल। अगर फालतू बोलो तो मैं जावन करो, पता ही नहीं। एकदम खिसिवाई धाई ना, 1 घंटा से जैसे लागत चलत है, केहू पटावे चश्मा उश्मा लगाई के। और सड़ुआइन जौन हमारा है। जेबा में फूटी कौड़ी ना रहा है और जाथन सड़ुआइन पटावे। हम ना लगाई भी ढक्कन, हम लगा ले, हमरा लौकत ना है, हम आन्हर भेबर थोड़न बाटी, जौन चश्मा लगाई। अरे ना, आई गाड़ी में बहुत मच्छर उड़ते, मच्छर ने पकड़ लगाई। सामान। मच्छर उड़त है। अहे देखा, चलत है इज्जत से, हम आइब ना का हफ्ता, का महीना। नहीं का? माई हमार लागी चिल्लाए, धान लगे वाला हो। धान लगे वाला हो, यहाँ अपन दाल रोटी का खाए, लगावे धान, हम ना। का कहिए कि दिक्कत बाटे, माई बहुत तबीयत खराब बाटे। तब चल ठीक ना? क्या बात नाती? कि चाहे करबो, ऐसे करबो। दई मुंह पकड़ के। आइब ना हम। उठाओ, उठाओ। उठावा के था भी तो तू आया। चला, गाड़ी से चलब, गाड़ी से आओ। तोहरे कमाई में एक जुड़त ना भाई है, तोहरे जौन बियाहे मिला रहत हुआ। अरे पकड़ से पकड़। कोहबरे मिला रही है, कितना दिन से जोड़ के रखे, एक पर्स ना देवाई पावत है। देखा, देखा, मत कर, समझी ना? हम चलती गाड़ी से, जल्दी गाड़ी पहुंचत ही तब। गाड़ी पहुंचत है। तोहरा कमाई में एक जुड़त ना बना दी गाड़ू। है ये तोहरे बियाह में जौन मिला रहा है, ये पेटिया, ये रखे रहा, कहिए से ये लेके आवत जात है, एक पर्स ना देवाई पावत है। और का? रखे रहा, जब चुरा देते, पता नहीं कहाँ जाते पर्स चुरा दे। हाँ, बतिया मत। ये दाऊ कि चला हम 500 के पर्स ले। 500 ना, तो देवाई था बस 100। अगर न देवाई बात, हम आइब न लौट के, ढिगोसे ही होई जाइए दाऊ की दहिया रखना आती से। हमार वैसे जिंदगी झंड होई बाटे, ई घरे आई के। माई बाप हमार बियाह कर दिन, किस्मत फूट गए। तौने कहिए, "तोहरे कुल दोष बा को, तोहरे कुल अथुआ बा, हमार हो गए।" बहुत दोपहरिया मूड़ एकदम लाल होइ गया, जौन हो गई, एक एक कही थे, "कतौ हम जात है तो टोका मत कर रास्ते पड़े।" बाकी सोई उठ के टोक दे, "कहाँ जात हुए बूढ़ा, कहाँ जात हो?" अब हमार कमो नाई भा, अच्छा बाकी जना रास्ते मार बुढ़वा नाई मिला, नाई तब एको करम उहो न छोड़त। एकर मुँह, एकर शकल देख लेते सबेर सबेर, ओइ दिन हमार काम एको होत नाई। गाड़ी बनवा दे भैया, ससुरारी जाए भी दे। कहे है तनी थीम ला त ना समझ में आज थीम अरे, इतना भारी ना बा जवन तोहार मुंह फूट जाई जवन हो की। इतना भारी ना बाटे। बोले भी ला हमें दे, झोलवा दे। पनिया। है ये टांग लगा। एमा, एमा यार देखा। कपड़ा लाई है जरूर एक सीट पे, कुछ। कपड़ा ना लाई जा तो काव पहिने, तोहार चड्ढी गंजी पहिने? हाँ, चल, चुप। कपड़ा ना लाई जाई। शर्म ना लगा, पकड़। शर्म लागे। नहीं, बैठ, पीछे। ये, काव कहत है? सुनत है? कुछ कह मत, सीधे चल। पहले सुन ला, ई फरियन तक करा लूँ, जाए के बाद हमरे नैहरे ड्रामा ना करे के बा झगड़ा। हाँ, बोल, कौन ड्रामा है? चलत है ना, हमरे माई के देखा धान लागत बाटे। जाना, फटाफट लगवा लिहा। दुई दिन के धान लगवाई बाटे, लगवा लिहा। हमार माई बेचारी बीमार बाटे ना, और बहिनियो आए बा हमार छोटकी। टेंशन मत ले पगला, बताओ छी तो पहले ना, हम खुद चलत लगवाई सर, जब तक लागी ना कि बैठ गई बढ़िया से, एक दो दिन और रुक के तब आई। सड़ुआए का करबा, धान लग जाई त अपने घरे दुआरे अइबा, अपन धान लगवाइबा, वही अंडा देबा। पैसा दे के माई बैठवाई लीजिए। माई बैठवाई ली। ज्यादा मुश्किल से तोहार 2 बीघा होई। हाँ, 2 बीघा। ज्यादा से ज्यादा 2 से 3 दिन लागी। हाँ। हाँ, अब बाकी हम दू जने रहब, हाँ। और बाकी दूर सड़ुआइन तो रही है, मम्मी रही है, अपन आराम से बैठाई के हाँ। और आराम से पिराई। हाँ? अच्छा, ई बा, चलत हमरा नैहरे राशन ओढ़वावे, रहै के ना बाटे, लगाई तुरंत चला आया। और तोहर माई इतनी बाहर खाल बाटे, और अकेले रही ही, पर पर आई है, हम चुप रहे। चार गाड़ी दे है। अरे, हे, हे बाल खलिया, के, के बाल खलिया बोली रे? देख ला, देख ला, देख ला। औते हाथ उठावत ही, इनकर यही आदत खराब हम बाहर है। खाल हई? आदमी के हमरे सामने पीट देत हू, तोहरे लाज ना लागत? लाज। करे ना बिगाड़। तोका कहे गाड़िया लेके आओ, बजरिया जौन लिया ले, उतनी दूर से पैदल आए। काहे? तेरे को कोने शर्म लागत है? आवत रहे माई। गाड़ी हमरे ससुरारी के बाटे, हमरे ससुरे के बा, समझा? चुप। हाँ। कैसन ससुरे का हुआ? अरे मतलब नैहरे के हमरे गाड़ी हउवे। एकर मतलब तोर बाप तोर ससुर है। गाड़ी हउ, केहू के ना चढ़ाई देबे, ना, समझो? अबे कैसे बतिया बदल देही? बतिया बदल देहे। एकर मतलब अपने भैया के मेहर रही का पहले? मेहर रही। देखा कैसे बोलत है, देख ले, देख ले। जा, जा, बोल, बोल, देख ले, देख ले। नहीं, देख ले, चढ़ा के मारे बिदा। कोची दे से फाड़ दिया इनकर मुंह। देख ले, देख ले। नहीं, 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 नहीं। देख ले, देख। अरे बात तो सुन। केतनी लहगर तोहार माई बाटिन, देख ला। पर ये इतना ज्यादा को बोलत है? ये तो मुंह बंद कर ना, हुर दे भाई मुंह। देखा, यह देखा, लाज ना लागत बा इनके। हमरे आदमी के हमरे सामने इतना बड़ा बेटवा होई के बाटे, हाथ उठावत हइन हो, इतना झोंटवा उपार के खमस देत अगर सास ना रहतू बहिलंडा। तोर इतना मन है, हमें बहिलंडा बोलबी? हमार इतना बड़ा लड़के चाहे मारी जाए, गरिया जाए, को खन तोप दे, तोर इतना लोला बड़ा, झोला फेंकी के ओहार जाए। देख ला, समझा लिया, उनसे कमजोर ना है। देख, पता नहीं का जान होगी। मार दे, बस, बस, कहीं। हाँ, देख ला, देख ला, देख ला, देख ला, हथी के हमरे भतारे के नाई डरात बाटे, देख ला। कैसे हमरा नैहरे चाबी कहत है, देवाई दी, हाँ। नहीं। फेल दे भी गाड़ी के पास, तो हम बाहर आ जाए। इनसे कमजोर है का? और आओ, आओ, आओ। और ये दिखाई दे। मैं तारी हो भाई। अरे, ये जा, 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 बाहर रह, बाहर रह। मैं तारी हो भाई। अरे, है ना, दिखा रे। नहीं, थोड़ा बस, अपन मेहारी के ला। अरे, नहीं, नहीं, जाए दे, जाए दे। अब भाई, इतना ना सही है, इतना अच्छा, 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 छोड़ दे। मेहरी को रिश्ता बोलत है। अरे, जाए दे, भाई रे, जाए दे। अपने मेहरी के ना समझाए। जाए, जाए दे। कौन बर्बाद? तोहरे, तोहरे। नहीं मार, नहीं मार। मैं तारी हो भाई। मेहरी का हमार हाथ पकड़ा था, मेहरी के।